देखो बप्पा, जब जब मांगी था तब तब भैया हमा पैसा देवस मना कइ देत बाटे, हमार खर्चा पानी कैसे चली, तू ही बताओ आखिर। अब देख लो बप्पा, हम मने कमा धमा थे, उनका धरता है का कि जिंदगी भर न उठा उठा दिया। हमार मरद कमाए कमाए दिया या गली गली लुखाई करा। अरे पतोहिया, हमरे बड़के बेटवा जौन कहे तौन कहे देता है, का करे कहते कुछ, तुअर कहवा तो नाई भावत है। जे खर्चा करी ते कहीं नाई, बड़ा सफा चट्टऊ। अरे हम तो कही थे 100-50 मा केहू काव चला जाता है, 100-50 मांगत है तो दे दिए चाही बेचारा। और का दादा, जब दयू दिया है तो काहे ना दे दिया, कानी के करिया भागे से नौकरी चाकरी पा हो या बाबू। अरे भौजी लोग, अब कहबू तो कहबू कि कहत हाँ, ऐसा हम घंटा घंटा भर खड़ा होई होई चिरौरी करी था, और जब मूड़ भर चिरौरी कई लिया बा, तब गांड भर सुनिया बा। अब तोहरे लोग गाँव गढ़ी भौजाई हो, तोहरे ही लोग कुछ कहो कि तोहरे ही लोग के कहीं दई दिया। ऐसा अब बताओ, अब जब अभी हमार बियाह गौन नाई भा, एको रुपया दहेजो नाई पाए कि कुछ जमा उमा करे हुई, उठा उठा खर्चा चलाई। अबहीं कहूँ हम बहरो नाई कमाए धमाए गन। अब बप्पा पुरनिया मनई है, और भैया अपन नौकरी चाकरी करत हैं, तो उनके हाथ में चार पैसा है, तो हम वहीं में से 100-50 बहाई दियल करिए, तो का इनका चला जाई? अच्छा, तोहरे दुई जनी तो गाँव गढ़ी खो, दुआहर दौर दिहुए इनके वर से, और तोहरे ही वाला इससे तो मना बढ़ावत है, और उनका मन बढ़त है। ई तो नाई गाँव गढ़ी मेहरारू लोग सिखाए नहीं है कि बाबू चार पैसा तू कमाए सोचो, हमरे मर्द के ऊपर सारा जिम्मेदारी थोपा है। हे, तू बैला नहीं पावत हो दोनों जनी का, नहीं समझ पाई थे कि दुई जनी कैसे हमरे घर आई गई आज। हम तो बोलबे नहीं करी तन्नन से, जहाँ कहूँ मिलत ही हम राह ही काट दी था, वैसे रास्ता काट दी था, तब वो आई गई। अरे का करबू, बप्पा कहूँ ही तैसी, बप्पा सनकार लिया करत था, उन्हों लोग अपने कामे जात रही, इन्हीं बुढ़ऊ सनकार लीन है। कि मने हमरे घर का तमाशा देखा, गाँव भर में गाँव है। मुँह बाए सत्यारो आथी इनके लोग। हम नाई समझ पाए तो बप्पा हमरे घरे जब कौनो बउआल हुआ था तो देखी तो क्यों ना क्यों जरूर आके खड़ा हो जाल करत है। ये बप्पा जाने। अरे अब हम पुरनिया मनई, गाँव गढ़ी बनाए है आज तकुल, तो ना तका बोला ली सनकार ली। अच्छा अब तोहरे ही दोनों जनी बताओ गाँव पतुआ लागो हमार, कि मने हमार लड़को अबहीं ना आए कुछ कमात धमात बा, तो चार पैसा का दइन दिए, ओकर खर्चबे चलाई दिए तो का हो जाई? काल का वो बियाह गौन करबो, वो मेहरारू बाले बच्चे कुल होइहैं, अपन वो अपन जिम्मेदारी समझी। हाँ, तब और का रे, बुढ़ऊ कोनो गलत नाई कहा था। अच्छा सुनो, आपन घर तोहरे लोग संभारी नहीं पावत हू, नाई बोला चाहत रहे, बोले परत है, और दूसरे घर में चली आयु ज्ञान देवे। हाँ, अपने करवाई धोई, दूसरे कढ़ाई पोई। ए जीजी, चलो भाई, बेइज्जत होई था ही खड़े खड़े। ये बुढ़वा टुढ़वा सन कर लीस, नाई जानत रहे सही दादा, ओकर पतोहियो छुल छुल बोलत ही बेटा वो। हम तो कहे थे जीजी निकरी चला दादा, अपने इज्जत है अपने हाथ में है। हाँ दादा, वही क्यों कंचाई पंच। या जीजी चलस पहले कह के चलो जानियो। छाँव से देव अच्छे इनके पतोह तब चलो। ऐसन है ना बम बोले बहू, तहार घर कौनो गुरुद्वारा नाई होती, कौन देवता बम मर होई जा। ये तो है बुढ़ऊ ना सनकारी बोलाए होता तो हमरे लोग जात रहे ना दादा अपने कामे। हाँ, अब बूढ़ पुरनिया है के दादा सनकारी लिहिन तो उनका इज्जत किहन है। ना ही तो ऐसा ना इज्जत करो कि आए कहीं एक मनई वाली करो। हमारा मर्द कमा कमा घर का पूरा खर्चा अकेला चलावत है, हमरे मर्दा वाली तो नाई करती हो। हाँ, हमरे छोटके वाली कही दिहू और हमार वाली नाई करती हो कि बाबू हाँ सही बात है, तू कमा धमात है, भड़ुई करत है गाँव में। आखिरकार एक तरफा नाई बोले के चाही। कहो बुढ़ऊ, यही कति बोलाए रहो, सब बेइज्जत कराओ कति ठाड़े ठाड़े अपने बेटवा पतोह से बढ़ के। हे भौजी, उनके लोग अकिल कट्टा हूँ। इतना अकिलिया लइका पैदा भवा तब कहने कमात चार पैसा कहूँ। अब बुढ़ऊ तोरे घरे चाहे जौन हुआ दादा, अब आगे से हमरे लोग का नान कार्य सन कार्य। अरे अब यह जब अब कहूँ मिलती हूँ और कहे लागे तो तोहरे लोग विश्वास नाई करती हूँ। नहीं माना हम सोचन काने से सुन लियो, आँखी से देख लियो, मुँह से दो टोक बोल लियो। अब विश्वास पड़ गया ना तोहरे लोग के, ऐसा हुआ था हमरे घर में। अहे बुढ़ऊ, तोहरे घर में दादा का हुआ था, का नाई हुआ था, वह कुल से हमरे लोग का का लेना देना। हाँ, ये चार बात हमरे लोग पाई, अब चाहे जौन हो बुढ़ऊ, हमरे लोग का दादा बरजे रहो। आ चली हो जीजी। हाँ, चलो दादा, मने हमरे लोग कहूँ सत्ती आ रही है, हमरे लोग का ना काम धाम है, कहूँ हमरे लोग के घर का बात सुने कती तरसी है का? यहाँ गाँव मेहरारू अपने कुल बतावत ही, दिन भर में 10 घर का कहानी सुना जात है। हाँ, बढ़िया है, उल्टा सीधा कहत ही, बोला बोला सुनवावत हो। अरे तनी गाँव गढ़ी मेहरारून का ना कुछ कहा करो बाबू, दुनिया में रहा का कि नाई रहा का तोहरे लोग का? अच्छा, ढेर होशियारी गाँठे के कोशिश ना करो, ना दुई बार है वो झर जाई तहार। इतना तू बुद्धिमान हो, मने एक और सनकार के बोलायो है कि हमें गाँव गढ़ी मेहरारू तमाशा देखा और सुना, और ऊपर से हमरे लोग का दोषी बनावत हो। कही दो इनसे जाए का यही लगा रे खेते में जितना लहसुन प्याज में घास जामा ओका कुल भौरी डारे, उखारी डारे, खुरपी लइका। भैया हो हम खेते ना जाब। तब का करबो हो, बैठ के खाबो खाली तू? आज जो तो तू खेते ना गयो तो यही लगा रे, यही पाँव आ जाए, तू भाग जाओ घर छोड़ के। सुनो, आखिर जब ओकर मना नाई है तो चला जाओ पाओ, तू ही आज छुट्टी पाओ। ऐसे एक जनी भौजाई ही मन से खाना मांगो तो भुनुन भुनुन करेंगी, और भैया तू कत्तू लाग ना आयो, जब होता तब हम बोले लागत हो। अरे बाप, देखियो, आज तो कत्तू लाग ना आयो, देख ले मैंने कहे, तोहरा खात हो, तू ही कहत हो। मने सगरो टहल हम घर के करी थे, खर्चा हम चलाई थे, बाप का समारी थे, तुम्हें समारी थे, तार धरता खाए है, वो कैसे कहो कत्तू लाग ना आयो। अब आज से एक चमन्नी तोहरे हाथ पर नाई धरब। और नाई तो अबहीं सौंक किया रहा है, अबहीं चला जाओ खेतवा। हे बप्पा, ऐसन करो, तू बैठे बैठे खटिया ना तूरो, समझो? तू फालतू एक मनई हमरे खातो घर में। चला जाओ इनके साथे। आओ चल रे बाबू ना, चल, चला चल। आखिर हम चलते ही तो सथवा चल। या कोहा निराय दिए भाग जाए, हम अपन जितना जंगरा बला हुई उतना हम रुकब करब। चलो। अब खड़ा होइके दोनों जने फुसुर फुसुर सलाह ना करे लागे। अब उतरा हो खटिया बस तो जाओ। आओ हो बप्पा। हाँ, हाँ बाबू, चल पीछे में हई। यहाँ में तहार पपवे खतरनाक है, हरदम वही छोटके वाली करत है। जो कहूँ छोटकू कमाते धमाते तो और नहीं गौता। जा, कचाई गए ना हम। हम तो अब नाहीं बनाए खवाए पाइब इनके लोग का, चाहे जौन हो। मरद हमार कमाए कमाए लावे, ओहर मरे, हम एहर मरी। अब से न चाहे जौन हो, दिल्ली में भी खरिए के रहो। अब बुढ़ऊ कौन, बुढ़ऊ अपन दो रोटी दे के वत्ते हो। इन्हीं जौन जवन कु देवरू, इन्हीं 10 दाईं घूम टहर के हर लुंठई कई कई हैं, तब चार दाईं खइहैं। अरे तू निश्चिंत रहो, ऐसे बैठा थोड़ा खवाए केहू। आओ चलो, बढ़ चलो। लाओ पहले बतवाइन ली कान कवन सार हो बार बार फोन के कचवाए है, वाइब्रेशन मा करे है तब वो, हेलो, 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 के हो? अरे आओ बढ़िया आओ, केकर फोन उठाई लिए था? अरे बप्पा चलो आई था। अरे सुनो ये, वहीं जहाँ हमेशा मिला करी था मुँह, तो वहीं चला आओ। अच्छा, अंजलिया, अंजलि बोलत ही तू? हाँ, भूल गयो। अच्छा, अच्छा, रखो ना, रखो, पहले बप्पा पटावे के परी, तब तो आए पाए तोहरे लगा, तू वहीं रहो। ठीक है, और तनी जल्दी किहो। हाँ, हाँ। बताओ, अब हम पप्पा से कैसे छुट्टी मांगे? यही बीच में अंजलियो हमरे अम्मा याद कइलिस। हे बप्पा, बप्पा। हाँ, का होई है? बप्पा, हम खेते ना जाब। नाई जाबो? अच्छा, नाई जाबे, जब नाई मना है तो बान्हे बनिया बाजार नाई लागा। जा, अच्छा था, हम भौर लेब जौन भौरे क होई। ठीक है बप्पा। का हो बताई, जब नाई कबो करे धरे है तो नाई कह पावत है, डरात है करत। जाए दियो, लवंडा लफाड़ी हुआ है, अब इनके लोग भौरी ओरी पहिया बैठ गए। हाँ, चली तो भौरी लेब, ओकर जेरा नाई लागत है तो का करी हम? अरे हे, अरे ई बता कि कहाँ जात है, आखिर बताए तो जाते कहाँ जात है। ओहो, ई तो बप्पा हमार पीछा करत चला आए। का बप्पा, तू जौन मेर मनई हो, अब पहुँच गए रहो खेतवा में तो भौरते हो लहसुन प्याज। अरे तो आखिरत में अब कमऊ नाई बताए कि कहाँ ते जात है। अब हम कौन काम बप्पा से बताई दी? अब जो कह दी अंजलिया से मिला जाई थे, तब वो नाई ठीक है। अरे बप्पा, एक जने दोस्त बहुत जरूरी काम से बुलाए हैं, दोस्तवा क कमवा ज्यादा जरूरी है। हाँ, उनके बहिन का कहूँ बियाह पटरियाएगा है, हम तो जानी तुहसे पटरियाएगा है। अरे नाही बप्पा, हमसे पटरियाई तो तुहे नाई बतइबे। तो बप्पा तू जाओ ना, जाओ तू भौर वौर लियो, और बुलाए हैं तो चला जाई, तनी भर खड़ा होई जाई, लगन आई है कहिए कि बहिन के बियाह तय भय और बुलाए ना आई आए। जा अब आओ तब जाओ। लेकिन तो काम वाम बताए के जाल करो, तू तो बिना कमवे बताए वहाँ से तिड़ दिहो तो का करी हम? हमें पूछही आवे के परा। अच्छा ठीक है बप्पा, बताए दियल करब काम, जाओ जल्दी आए जाओ वहाँ से। हाँ, हाँ। अब ना आगे कौनो आफत आवे, पहुँच जाई हम उनके तक। का करी यार, इतने हौसला में रहे वाले हम हौसला पाड़े, अब हमार कुल हौसला छिड़ी गए यार। अरे दोस्तों लोग यह मना कहा थे कि अब जाई पकड़ के बस चीर चार दी कहूँ मिला। अरे दोस्तों लोग तो रही लोग कुछ करते हो। यार तू पकड़ गुट्टी पियावत हो, बतिया बताओ आखिर का है? हैं? अपने धुन के जात है सही, हमरो नाई कुछ समझ में आवत हो, या काव कहा चाहत हो? काव कहा चाहित है? सुनबो तो मने मन निहाले होबो, दोस्त सारे केकर हित होत हैं। अरे यार बता, जहाँ मदद करने लायक होगा करेंगे। दोस्तों लोग हमार सुगनी हमें धोखा दे दीस। सुगनी पर ये भरोसा करे रही, यह शायद तू दुबराई गयो हो हौसला पाड़े। अरे बाबू, कहूँ तोरे गत भाई कमाई खाई था कि मोटान रही। अरे हमरे भाई तो हमें जियते क्यों था अच्छे से, वो तो हम ही जानी था। अरे यार तू कहाँ से आए गए हो? इतना बढ़िया मोमेंट रहा, कुछ बतावे जात रहे दिल के बात, वैसा हौसला पाड़े दुनिया भर का बात छिपाई लेना, पेट में राखे रह जाना, फकता नहीं कब्बो। आज जो कैसो भखबे रहे तो तू आए परो। कौनो बात ना है हमार दोस्तों लोग, आज हम सबसे बता के अपन दिल हल्का करब। का बताई दोस्तों लोग, सुगनी बेवफा निकल गए हमार। तो बहुत पहले बेवफा निकल गए रही, तुम्हें धोखा दे के ब्याह कर लिए रही। हाँ, कौनो नई बात है का? प्यार तुमसे करे रही, ब्याह कहूँ और किस? अरे नाई, तू नाई जानते हो। वो सदिया हुए बात हो, अपने घर से आवत रही, जात रही, तब वो बदी में चाहत रही। लेकिन का बताई दोस्तों लोग, अब ओकरे पेट में लड़का है, का थी, अब एकदम से हम तो अब नाई चाहब, हम अपने मर्द के धोखा नाई दे, माई बनते बदली गए। हाँ। का मर्दवा सामी लोग, गानी के तीन बानर यस तीनों जने चश्मा लगा के मारे इतना यो। आज सुगनी बेवफा निकल गए तो तोरे लोग हमरे ऊपर हंसत हो। वाह रे हौसला पाड़े। हे बाबू, क्यों जने हंसो ना हो। ना हंसो यार, प्यार में धोखा दे पात ही जानत है। अच्छा, ऐसा है ना दोस्तों लोग, इनका तनी समझा समझा के मन हल्का करो, और हम थोड़ा काम से जात हई। काहे बाबू, तुहू बहाना मार के टरका तो कोनो बात है का? अरे नाई हौसला पाड़े, कोनो बात ना है बाबू, जने दोस्त के बहिन के बियाह तय होई गया तो कहे रे बाबू चला गोरत थोड़ी देर, केन कुछ दिल के बात बतुआबे हुआ हमसे। तो जाओ बाबू, जाओ, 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 नहीं देर हुई तुहाँ गोरत हुई है। अरे बाबू, इन्हें समझाई दियो तोहरे लोग, रोवत हैं, अब छोड़ के मना ना आई, कहा था जाके, लेकिन का करी, इंतजार करत है क्यों? अरे यार, जाओ यहाँ हौसला पाड़े, इन्हों कहूँ हेर ली है दूसर। थोड़े के मगरमच्छ का आंसू बहात है। नहीं यार, सुगनी तो भुलात नहीं। हे बाबू, आंसू वैसे ना गिरत यार, तोहरे लोग समझाओ ना, हम बहुत जल्दी महीने हम जन्ने दुनिया भर समझाए डारी, तनका आंसू बंद हो जात। चली तो दोस्तों लोग समझाई दियो। जाना तो सब है, इन्हों कहूँ अड्डा है, बड्डा जगह ही जात हाँ। हे हौसला, अरे अपने नमवा इज्जतिया ख्याल रखो यार, तार नाम हौसला पाड़े वैसे नाई धरावा है। हौसला में रहा करो यार, रोत हुए तू अच्छा नहीं लगते हो। अरे यार, तो हौसला खाली नमवा है, गम्मा डूबा रही था। अच्छा चलो हो वहाँ टंकी के लगे, वहीं बैठ के बतवावा जाए। हाँ चलो झउआ भर दिल के बात हमरे दोनों जने के बताए, मन हल्का कइलो। पता नहीं कहाँ रह गए, कब कब फोन करे रहन, यही ओर राह देखी था, कब तक हम ही रहा। अरे तू तो औते औते भोर कई दिहो, कहाँ रह गए हो? अरे पप्पा के साथे चला गए रहन लहसुन प्याज भौरुआवे, तो भौरुआए नाई, रहिए में रहन, उन्हीं के सथवा जात रहन, तैसे तहार फोनवा आइ गए। अब वापस तो कैसो कैसो बहाना मार के निकरेन। नाहीं जानियो, अब बहाना मार के निकरे का, बताएन हइये नाहीं पहिले ट्रिप में कुछ। अब हम ओसे चलता बनेन, अब वो देखी था हमार पीछा करत पीछे आवत रहे, कहिन मने बिना बताए कहाँ जात है। तब जानत ही झूठ बोलेन, कहेन ई हमरे एक जने दोस्त हैं, उनके बहिन के बियाह बैठी गा है, वह बुलावत है, कुछ हमसे बातचीत करिहैं। तब कहिन अरे जा, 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 वो पहिले जरूरी है, जा। और तू तो जनते ही हो हमरे भैया भौजी क हाल, काम ना करी तो मुँह टेढ़ रही उनके लोग का। यही नाते पछता उछता का आज हम लहसुन प्याज भौरे बप्पा के साथे निकरा रहेन तो तहार फोन आए तो बहाना मारी तोहरे लगे चला आएन। ये इतना बप्पा से कहे में इतना देर होई है? अरे तो और आगे सुनो, तब और आगे जब बढ़ेन तो ही हमार तीनों दोस्तवे खड़ा रहे। वह जौन हौसिल्ला पांड़े नाई है, सुगनी से चक्करवा चलत रहा, तब सुगनी कहूँ और बियाहवा कइ लिहिस है। हाँ, हाँ, हाँ। तो यार, उ सुगनी मने माँ बने वाली ही, तो कहिस कि अब हम लड़कन बच्चन वाली होइ गएन बाबू, अब हम तुहन नाई चाहबे, हम अपने पति के धोखा नाई देब। तो वह रोवत रही हौसिल्ला। तो हम कहन बाबू तोहरे लोग समझाओ, हम जरूरी काम से जात हई। अच्छा छोड़ो, वह कुल बात करबो कि हमरे तो जने मिला आई तो अपन बात करो। अरे तू पूछत हू देर कैसे बता, तू बतावे लागे ना, का करे बताई? अच्छा बैठो तू। अच्छा बताओ तो हमार रनिया, हम बुलाए का करे हू कनिया? अरे कहाँ हम तुहाँ कनिया लिहे है? हेलो, आइ गएन कनिया। हाँ, तो जो हम ना ली तो जबरदस्ती आइ जाबो, वही मारा कहबे कियो है। अच्छा चलो अभी घुसुक के बाहर बैठो। आओ चलो चली कहूँ। अरे पपई कहाँ? अरे यार तनिक भर बगिया में घूमे टहरे, तू तो उहे कुल सोच ले लू। नहीं अभी बातचीत करो, कहूँ ना घूमो टहरो, ना कहूँ नजर पड़ जाई। कही था ना, मेहनत तुहाँ बुलाए कि अभी कुछ दिन तोसे मिल उल नाहीं पाइब, हम जाई थे अपने मौसी के यहाँ। मौसी के यहाँ? ई तो यार बड़ा बुरी खबर सुनाई। अब हमार मन कैसे लागी? अब देखो, अब मन लगा पर फोन नंबर वंबर हइये है, बातचीत किहा करे हो, बहुत याद करे तो वीडियो कॉल होइ जाल करी। लेकिन तो एक बात है, हमार फोनवा नाहीं रिचार्ज है। तो रिचार्ज कर दिया ना, तू फोनो काहे टेंशन लेत हो? अच्छा ई बताओ जानू, तू हमें बहुत चाहे लियो? हो देखो, मने तुहें तो हम इतना चाहित है, इतना चाहित है कि अपन महतारी बाप छोड़ दी तोरे चक्कर में। अरे वही अभी ताजा खबर हौसिल्ला पांड़े देख के आएन तो टेंशन आन है। तू ना जानते, अभी ताजा खबरवा देख के आएन ना, ही नाते थोड़ा सा मना हमरो भटक गवा वैसा। अरे तू तो औरो, हाँ, हमार तुलना उनसे करत है। हम तो वह जौन कहा है कि हम तोहरे प्यार के आगे हम अपने महतारी बाप का प्यार फीका परत है। तुहें तो इतना हम चाहित है कि तोहरे लिए दुनिया जहान छोड़ सकी थे, चाहे माए दादा छोड़े पर आ जाए तो का। तब तो बहुत अच्छा है, हमहू तुम्हें बहुत चाहित है, तोहरे लिए ना हम जानते हो खड़े खड़े कत्ल कर सकी थे चाहे जेकर। अच्छा ई बताओ, कबो ऐसन दिन आएगी कि हमें तुम्हें बिछड़े के होइगे तब का होई? तू तनिको टेंशन ना लियो, हमें तुम्हें बिछड़े के जरूरत ही नहीं पड़ी। हमें तो एक मिनट ना लागे अपने महतारी बाप के छोड़ दिए वहाँ कती। और जो कहूँ हमार कबो मौत होइगे, मर गए तब? अरे तो हमहू सती होइ जाबो ही चिता। और कबो ऐसन होइगे कि बहुत घोर परेशानी में पड़ गए तब? अरे तो हम का करे हई, वही परेशानी में हमहू शामिल होइ जाब। मने तोहरे नाहीं देखात है, तोहरे पावर वाला चश्मा आँखी में लाग गए तो हमरे लाग गए। घंटा घंटा भर राती में चैट होत है, दोनों जने में आँखिया लइ लिया गए। तू आपन आँखी खायो हमें कत्ती, हम आपन आँखी खाएन तुहें कत्ती। तो अन्हरो होइ जावा जाई तो टोए टोए काम चला लिया जाई। अच्छा, अब हमें चले दियो ना। अरे, ई यही लागे? चलिए, तब फिर बाद में देखा जाई। तो मने पक्का है चली जाबू मौसी के यहाँ ना? तो तू कहो तो ना जाई। कैंसिलो कर सकी, तैसन कोनो बात ना है, और घर में मनई चला जाई। हमार मेन काम वो फोनवा रिचार्ज कराई के रहा, आ रिचार्ज होइन जाई तो का करे ही खाए, का करे जावे करी, घरे ही बोला बतवा जाई, देखा सुना जाई, अब रहबो नहीं करी, अच्छा रही। हाँ, तो जहाँ तक होई ना, तू कह दो हम जाबे नहीं कर। तू टेंशन ना ले, बस फोनवा रिचार्ज रखियो, तोसे हम बताए देबे, ठीक है? जाब तो ना जाब तो। तो हम तो कहत रहन, चलो एक फेरौता वैसे वैसे घूम लिया जाए बगियो। चलो अच्छा, जब इतना तहार मन है तो चलो एक फेरौता घूम ली। उठो। चलो। हे संग संग चलत रहा, बनि के बसंती पवन, हे हमार मांग भर देत, हे हमार सजन, हे हमार सजन। हरे संग संग हमरे चलो, बनि के बसंती पवन, तोहरऊ मंगिया भर देब हम, हे हमार सजनी, हे हमार सजनी, हे हमार सजनी। कहो आ जाए भर दी। अरे दादा, अभी नाई, समय आवे दियो। अरे तो तुही तो गायु है ऐसन गाना। अरे तो जब हथवा पकड़ के ऐसे चलन तो यह गनवा हंसाएंगे, कि संग संग चलूंगी मैं बन के बसंती पवन। चलो ना, चलो आगे बढ़ाओ। आओ, आओ। हे बप्पा, हमें कुछ पैसा चाहत रहा, दे देते हो। जैसे मने कितना चाही तुहा? बप्पा, कुछ नाई तो दे दियो 400 रुपया, काम हो जाए हमार। 400 रुपया। ओह, वाह, वाह, बड़का आ गया। ये बाबू बड़का, तनी 400 रुपया दे देते का? इतना आराम से तू बप्पा कह दिया था कि मने जान परत है 400 रुपया कहूँ पेड़ में फरा है कि हम तूर ली था। 400 रुपया कमाए के चक्कर में दहिया भरे में जितना रोउआ है, कुल झरी जात है। बप्पा, जानत हो कि वे मंगते टिपोली सुनइहैं, का करवन से कहत हो? अरे बाबू, तो हमहू तो नाई धरे हई, आखिर हमहू 100-50 मांगिन के काम चलाइत है। ई तहार कब तक ऐसे चली हो? हाँ, कब तक ऐसे चली? हम अब तुहें एक चवन्नी नाई दियब, और लात मार के खदेरब तब्बे अब तू यहाँ से भगबो कमाबो कहूँ। काहे बाऊ लात मार के खदेरबो? तहार है तो अनहू क है। ऐसे पहले ना बप्पा हमरे गुस्सा लाग जाए कि तुहू आँखी सोलते होइ जाओ, नहीं बुढ़ौती में तुहू पाए जाबो हमसे दुख पक्का। अरे छोट भाई हो, ऐसे मन जानो लड़िका है तोहरे आगे। तो हमें खिलावे कती तू पैदा कइले रहो का एक ठो पुछिया ही बदियम? देखो तो तहार खर्चा हम संभारता है, और तोरे पीछे मन वो खर्चा संभारी। ए बाऊ, घर के मालिक जे बनत है ना, तेका कुल करे पड़त है। और भाई, घर का मालिक, घर का मालिक, घर का मालिक, ऐसा में काम मिलत है। अब हमार तो मन कहत है कि तो ये नहीं घर दुआर छोड़ा आज, कि तो हमरे ही परानी निकल जाई कहूँ। घर का मालिक ही हम ले आई, जान पड़ता है कुल पूरा जायदाद हमरे ही नाव कइ दिया वो। रहे दो बप्पा ना, हम ये घर का कांटा है, हम चला जात है। हाँ तो निकल जाओ तू, तू कतई हियाँ ना रहो, हराम का न तूरत हो। पहले तो तोहरे शर्म नाई लागत है, भौजाई बना बना दिए थी, चार दाईं घूम घूम आवत हो, लंठई कह के खात हो, और ऊपर से इहो ना सोचत हो कि भाईबा कमात है बेचारा, लावत है, तो हमरा कुछ फर्ज बनत है कि नाई? बप्पा, हम्मे दियो इजाजत, हम जाए, हम अब कतई नाई रहा। महतारी मर गया हमार, बाप रहो, तू ही एठू तनी भर सहारा रहो। सही एठू कहावत कहा है, जे कमात है ते कहू नाई चीन्हत। सुने रहन अभी तक खाली, तो अखियों से देखी था। हाँ, तो जे कमात है ते तहार धरता नाई है, हम अपने मेहरारू का, अपने बच्चन के धरता है। बप्पा हो, जात है। अब जब हम कमाए लिया, अब हमरे पैसा होइ जाई, तब अब हम लौटब। नाही बाबू, ना जा, ना जा बाबू, हमार के देखी बुढ़ौती हम। नाही बप्पा, हम ना रुको, हम कतई ना रुको, हम ही घर का कांटा ही, हम बैलाए बैलाए हरदम करे रहत हूँ। हाँ, जाओ तू, और ढेर बप्पा जो तुन की है, तब इनहू खदिया तोहरे साथे। देखो, ऐसा ना बप्पा कुछ कहो भर ना का बताए देत है। अब वही औकात ना है कि तू ईंट कहूँ धरा आई हो, बप्पा के बनावे घर मा हो, बप्पे से ऐंठत हो। तू हमारा औकात देखबो साले, यही घर ही बाज बाज रह जाइत है, सारा पैसा आधा ही घर मा लाग जात है। कुछ हर गुनस तरह था, कहूँ कुछ हुआ था, कहूँ कुछ हुआ था, जौन कमाई तइम लगावे चला जाइत है। नाई दो ईंट धराए ली थम हूँ। ए बाबू, लड़ो झगड़ो ना। चली था बप्पा, जब हम कांटा हई, तो हम जाए दियो, का करे केहू गोड़े में फंसी हो गड़ी। हमरे ना रहे से, तू दो रोटी आराम से मिली। निकर जाई, आज ही में गुनाह है। का देखत हो? मुहान हो का ना? अरे बाबू, हई हथवा काटी तो वतने दर्द होई, हऊ हथवा काटी तो वतने दर्द होई। दोनों जने हमार दो आँख हो। हाँ, तो दुई रोटी चलो खाओ और रहो, नहीं तो ज्यादा जो तो छोटका छोटका करबो, तो उन्हीं लगे खदेर दियो। अपना तो हर हर बहिए बिलइए डुरुइए, तू मार डरिए साथे वैसे। का बताई बाबू, करिया जा खुद चता, कहूँ कब्बो कुछ करे ना आई है, कैसे कमाए पाई? तू ही खुश रहत हो कि हमरे बल पर जिया। ऐसा हम हजार खांड बहावा करी, तो तू अन्हा ना कहबो चार पैसा कमाओ। दिमाग खराब बा और कुछ नहीं। कुल मिला सारे के भाई ना मिला। चला गया हमार छोटका। का बताई, तनी भर बुढ़ौती के साथ ही रहा, दुई झोंक बतुआई लेत रहन, मना हल्का हो जात रहा। हम ऐसे ना जाई, तनी भर अपने अंजलि के बताए जाई। Hello, hello, hello. हाँ, बोलो। हाँ, अंजलि, तनी चली आउती हूँ, वहीं चली आओ जहाँ पेड़ों के लाम बेरानी रहू। अच्छा, ठीक है, तो काटो, आई था। हाँ, तनिक जल्दी करो, बहुत इमरजेंसी है। हाँ, हाँ, ठीक है, बस हमें कहाँ टाइम लागी, पहुँचते हैं। ठीक है, तब आओ। आई जा बेटा, आई। हाँ, का हुआ, का बोला है? अरे, हमार अंजलिया, पहले हियाँ आओ। हाँ, का हुआ, बहुत घबरान लागत हो। अरे, बैठो अंजलि, तब बताई। अरे अंजलि, जानत हो, हाँ, सही कहू, हम बहुत घबरान हई, बहुत टेंशन आई जाई, और आज हम अपन घर दुआर छोड़ के जात हई। अरे, ई तू का कहत हो? हाँ, हम जौन कही था, सही कही था। हमरे बड़के भैया का हाल तो जानते ही हो। एक दिन हमरे भाभी दिन भर हमा गरियावा करैनी कि तू हरदम भुखाने रहा लो, चोरा दाई तुम्हें परसी खवाई। अब हमसे सहन नाई होत है अंजलि, अब हम चला जाब और यहीं से तू हमरे साथे अब निकल चलो। अब चलो कहूँ कमाब धमाब, आइब ना अब हम घरे। काहे से हमरे भैया जब होई तब घर से निकल जाओ, घर से निकल जाओ, घर से निकल जाओ। तो ऐसा हम कैसे चली? काहे? अब तुहूँ बेवफा निकली हो का? अभी तक तो कहत रहो कि तोरे साथे मर जी लिया, अब तोरे नाते अपने बाप महतारी छोड़ दिया। अरे अंजलि, अब तू हियाँ रहबू तो हुआँ हमार मन लागी, या तो फिर चलो साथे, अब हमार आवे के ना है लौट के ना, तो अब सफाई निकल चलो तू। देखो, तहार भाई भाई तुमसे लड़के तुहाँ खदेरा था, हमार भाई भाई नाई ना हमसे लड़के हमें खदेरा था। ई कौन बात है? अभी तो वह दिन बड़ी बड़ी बात हाँक रही थी। अरे तो जब हाँक रही थी, हाँक रही थी, जब तू अपने भाई या भौजाई कितना आए हो तो तुम्हारा कई दिन कही थो वो। एक तो ऊपर से उनके लोग तुम्हें थामे रहे, अब उनके लोग कह दिन कि हम नाई तुम्हें देखब, तो तू अभी कमातो धमातो नाई है, तू तोरे साथे हम कैसे जिंदगी का हुई? या लियो, आई गई लाइन पे, होई गा हौसिल्ला पाड़े वाली हाल हमरो। तब तू जब तक हमरे भाई भाई हमें दियत रहे, तोहरे ऊपर खर्चा करते, तब तक हम रहे ना, अब हम बेकार हो गए ना। आखिर हम चली तोरे ससुआ, तो कुछ कमाए खवावे, कुछ खर्चा पानी जुटते से लागत शुरू हो जाए, कैसे का करबो? और रही बात तोहर भाई भौजाई सब तुमसे तंग है, सब तुम्हें निकारे निकारे करे हैं, निकारत है तो तू जा। हम नाई ना, हमार बतरिया बप्पा, हमार भैया भौजाई बा हमसे तंग है, जो हमें निकारे हम जाई। अरे यार, हमें कुल बतिये ना है, हमें प्यार का सवाल है। हम नहीं समझ पाए थे कौन प्यार, कैसन प्यार। प्यार बा, तू जिंदगी का वो है, बाद में खर्चा ना चलाए पाओ, अब संभाली ना पाओ। अच्छा तो हम चली थे, जौन देखाए तौन तू करो, ठीक है? हाँ? अब बार बार वह बात दोहराए कोनो फायदा है ना, हम चली थे घरे। अरे तो अब हम जाई अकेला? अरे अब जौन देखा है तौन करो, अब हमसे का, अब हम का समझाई तुम्हें? जब देख लो तू, तोहार परिवार तोहार हित नाई भए, तो इतने दिन से अपने परिवार का दिल नाई जीत पाए, तो हमार दिल कहाँ जीतबो? वाह, वाह रे अंजलि, वाह। हाँ, तो जाओ अपन कमाओ खाओ, अपने दुनिया में मस्त रहो, हमहू देख ली कितना कामयाब होत हो। यानी ना साथ चलबू? नाही भाई, हम अपन महतारी बाप भाई भौजाई सबका छोड़ के तोहरे साथे चली जाई, पागल वागल है? जाओ अंजलि जाओ, जब तक खर्चा देखन तब तक तहार रहन। यही नाते कहा है, प्यार नहीं करना जहान सारा कहता है, कोई कुछ कर ले यहाँ धोखा इसे मिलता है। चली था, आज अंजलियो साथ छोड़ दीस, न भाई भए न भौजाई, न हमार अंजलि। अरे यार, ये काहे इतना सैड हो, काहे इतना टेंशनाइज देखात हो दोस्त? का करें यार, टेंशन वाली बतिये है। ओहर भाई हमेशा घर से निकाले वाली बात करत हो, ओहर भौजाई खाना बना खावत खावत ताना मारत ही। बाप हमार चुमन्नी हाथ मान के ना आई है तो वो का करें, ओहर अंजलियो धोखा दे दीस। अरे यार, ये तो बहुत तकलीफ वाली बात है। भाई भौजाई ना साथ दें, लेकिन अंजलिया तो तुझसे बेइंतहा प्यार करे रही यार। ये हल्ले मामला सुगनी वाला होइगा ना तोहरे साथे? कही तो बाबू, ये कुल मा नाई परे चाहिए यार। अरे यार, उ तोहरे मेरवा ना हमार मैटर रहा, हमार तो भी कुंवारिन रही। हर लोग ऐसा ना होता यार, लेकिन निकले तो का करी। अच्छा सुनो, टेंशन छोड़ो पहले, यह तरीके के चेहरा ना बनाओ, अच्छा नहीं लागत है। देखो बाबू, टेंशन तो छोड़े ही परी, सही कहत हो। अब हम यही लागे जात है, अब हम तो घरे लौट के जाब नहीं, भाई खदेरे है, वहां से निपट आए है। फिर अंजलि से मिलन, अंजलियो धोखा दीस। अब हमरे पास यार चवन्नी नाई है। अरे यार मित्र हमार दोस्त, चलो हमरे घरे रहो खाओ। हाँ, हमरे घरे तो वैसे नहीं क्यों है यार, एक भाई है, चलो दुई जने हो जा। वह हाल हमरो है यार, चलो हमरे लगे रह लियो। नहीं यार, ऐसे कब तक केहू घरे रह लेबे? ई कुल अच्छी बात ना है। कई दिन रख पैबो, कई दिन हम रहब? हमें अगर पैसा वैसा हुआ तो कोई जने दियो, हम निकल जाई, जाई अपनी दुनिया में मस्त हो जाई कहूँ। हे, हम 500 रुपया धरे ही, तोहरे लोग कुछ धरे हो? यार, हमरो लगे 1000-2000 है, ऐसन बात नाई है। 800-900 रुपया हमरो लगे है दोस्त, बस 200 लोग इतना बहुत है। हेलो दोस्त, तोहरे जेब मा धइ दिहन। लियो 200, हमहू धइ दिहन। लियो यार, हमहू धइ दिहन। बहुत बहुत धन्यवाद मित्र लोग, जाने अनजाने में कबो मजाक उजाक के द्वारा तोहरे लोग का दिल दुखाए होई तो माफी दियो यार। अरे यार, दोस्तन में ई सब चलत, हमें माफी कौन बात है यार, का बताई, तू चला जाबो अच्छा ना लागी। नाही दोस्त, चले दो हमें, चले दो, ताना नाही सही के रह पाए घर में। अच्छा यार, फोन वोन किहा करे हो? हाँ हाँ, तोहरे लोग के नंबर हमरे लगे है, हम फोन करा करब। यार जानत हो का करे ई बेचारा, भयवा बड़ा नालायक है। अरे उ कमात है ना, तो ओका खाली अपने मेहरारू लड़कन से मतलब है। अरे नाही यार, ऐसा नाही होए के चाही, जैसन वह सार निकल गया। बहुत जगह देखी था भाई, जतना है बड़े वहदा पहुंचत हाँ, वतना है अपने भाई वाई के थोड़ बहुत सोचत हाँ कि लाओ अच्छा, एक कोख से पैदा भा है। अरे यार, इतना आपके समझे वाला नाही है। नाही मर्दे, अभी दुनिया बहुत लंबी चौड़ी है, तू पूरा संसार के आदमी देखे हो कहाँ, बहुत से ऐसा है जौन भाई वाली करत हाँ। हाँ तब का, सोचे वाले सोचत है कि मने वही कोख से हमहू पैदा भा ही, वही कोख से इनहू भा, तो लाओ थोड़ा बहुत कई दी भाईवा खा ले है। जाए दा यार, सूम का धन चंडाल खाई, आओ चलो चली हम लोग अपने काम में जाए, बेचारा कमाए धमाए। हाँ हो, सही कहो, जौन सूम होता सारे ना, उनका धन चंडाल खाए कत्ती बैठा रहता, घर में नाई लागे पाई, बाहर में उड़ जाई। सही कहो, बाहर में उड़ जाई नाई, बाहर में लागी, घर में नाई लागी कहूँ। वह तो। हम का बताई, हमार गजब नसीब रहा, हमरे मर्दे कितना पेट ऐंठा था। अरे बप्पा, बचाई लो, बचाई लो बप्पा, बहुत ऐंठा था बप्पा, बर्दाश्त से बाहर है बप्पा, बहुत ऐंठा था पेटवा। बप्पा, डबल स्टोन पेटवा में हो गया इनके, 1 रुपया नहीं रह गया दवाइया करावे का। जब से देवरू गए कमाए बाहर, तब से जब होता तब में 40,000, 50,000 महीनों में पेल उठा था। कुल पैसा हराए के, लेकिन इनका तबीयत ना ठीक पर। अरे बच्चा, तो हम कहाँ रुपया पैसा धरे, हम कै रुपया देत रहे जौन हम धरी? का बताई, हमरे जीव के बड़ी आफत है। अब तहार दुख बच्चा हमरे देखा ना जात है, बहुत बड़ा दुख दरियर दीस तोरे। अरे हमारे बप्पा, हमें जियाओ, कोनो हिसाब से जियाओ बप्पा, नहीं मर जा बचब नहीं बप्पा। बप्पा, ना हो तो छोटके देवरू का हाल चाल लेते देबो का? के जाने कुछ कमाते धमाते हो, कहूँ एक दाईं पूछ तो ले बप्पा। अब बच्चा उ शुरू बहल्ला रहा, कहूँ थोर बहुत जिए खाए भरे पावत होई, ओकरे लगे फोन करब नाई ठीक है। आए जाई तो ही फिन करकच होई, वो खर्चा दिए नाई पे तोरे लोग। अरे बप्पा, इतना तुम्हें पूछे में काव लागत है, पूछ लो, के जाने तोर बहुत धर ले हुए। तो बाबू अब अपने पूछ लियो, नंबरवा तो तोहरे लगा है ओकर। अरे बप्पा, ये कौने मुँहे पूछ ले, लात मार के खदेड़ के बोलना बैला है। तू पूछ लो बप्पा। अरे भाई भाई में सब चलत है, कोनो बात नाई है। भाई भाई रे, होई गया लड़ाई झगड़ा, होई गया, पूछ ले बाबू। अरे बप्पा, अरे बप्पा, बहुत ऐंठा था पेटवा, हम पूछे के निस्बत नाम नाई है बप्पा, अब हमार जान निकल जाई बप्पा। हे बप्पा, अब इतना देर ना करो बप्पा, तू ही बाप हो, पूछ लो बप्पा। काव बताई, काव ना बताई, कुछ समझ में नाई आवत है। बड़ा तकलीफ होई गए बड़के का। कौने तरफ से ले चली साहब गाड़ी? अरे, मैं साथ में हूँ, तुम टेंशन क्यों ले रहे हो, सीधे चलो। अच्छा साहब, आपके गांव वाले घर पे कै परिवार हैं, के के है? घर पे एक बूढ़े पिताजी हैं, भैया हैं, भाभी हैं, उनके बच्चे हैं। साहब, आप घर से पहले गरीब रहे हो ना? नाहीं, गरीब नाहीं रहन, खेती बारी लंबी चौड़ी रही, लेकिन भैया के कमाई मा इतना, मतलब, रहे वह संपन्न, पावत रहे, हमरो खर्चा देख लें, हमरे पिताजी के देख लें, घरो द्वार चलाइ लें, अपन लड़कनो बच्चन पढ़ाइ लें, लेकिन भैया वह हिसाब से खर्चा नाहीं करा चाहत रहे। आज तो आपके पास कोठी है, बंगला है, गाड़ी है, बैंक बैलेंस में खचाखच रुपया है, और क्या चाहिए? मुझे सिर्फ अपना बाप चाहिए। चलित है पिताजी, कल आइब। बस, बस, ऐसे, ऐसे, बस ऐसे तिरछे काट लियो। अब यह रोड निपके के बाद गाँव शुरू हो जाए हमार। ओके सर, ओके, ओके। अरे छोटका, बचाए ले, बचाए ले छोटका, हमार जान बचाए ले हमार छोटका भयवा। ना, तुहैं चाहे जौन हो जाए, हम तहार जान बचावे कत्ती नाहीं आ हई, हम बाबूजी का लेवे आ हई। चलो बाबूजी। अरे बच्चा, कौन में बतकही करत हो? यहाँ बड़का लड़िका अवाचार है, और हम परदेस चली तोहरे साथे। हाँ, बाबू चाहे जौन हो, तू पैदा करे या नो करे, इधर तो अतना है। का करी पप्पा, हमरे तो कुछ समझिए में ना आवत। ए गुल्लो मम्मी, कहि दो, कहि दो भयवा से, लइका हमें चला अस्पतालवा में, नाहीं मर जाबे, बहुत ऐंठत है, पथरिया पिरात है। हे रे गुन्नू पापा, हम कौने मुँहे कही? इतना बड़ा मनई बन के भाई आए यहाँ बाहर से सेठाई के दुआरे कार खड़ी है, जेका एक दाईं, दुई दाईं, तीन दाईं, चार दाईं खाना नहीं परोस के खावा चाहत रहन, ते आज इतना बड़ा आदमी बन गया। पिताजी, का बात है, तू काहे आंसू गिराव रहे हो? चलो ऐश करो हमरे साथे। नाही बच्चा, कुछ थोर बहुत इनके मदद कर दो, ये ठीक होई ना। पिताजी, हमें सब मालूम रहा कि इन्हें हुअत काव है, काहे से कि हम भले परदेस में जाके सेठाई गए, ठीक है, लेकिन हम गांव के लिंक नाहीं छोड़े रहन कि हम राजा महाराजा इतना कमाए लागन तो हम सबका भुलाए जाई। हम 1 से 1.5 लाख रुपया महीना कमात हई, सलियम जोड़ लो कितना पाइत है। हमरे पास पैसा कमी नाहीं है। जौन मेर फैशन से अपने मेहरारू को राखी था कि पूछो ना, बच्चे अच्छे स्कूल में पढ़त हैं, रकम रकम के खात है हमार परिवार। हे बच्चा, तहार परिवार रकम रकम के खात है, यही में से आधा परिवार में गरीबी काटत है बाबू। तूहूँ पैसा पा के अन्हराए के इन्हीं के लाइन पर चले लागो, जैसे नाहीं केहू चीन्हत है। हाँ, ये नाहीं केहू चीन्हत रहे, लेकिन जमीन आसमान का फर्क है। देखो, हम पिताजी तुहें आने आ हई, अपने चार पहिया से पर्सनल, हमार ड्राइवर गाड़ी चलावत है, अपना नाहीं है चीत है। और इतने नाहीं, घर परिवार हम सब चेतित है। हमें मालूम होइ गया रहा इनके डबल स्टोन पड़ा है, ये तड़प रहा है, इनके चवन्नी नाहीं अब रहि गा है। लई चलित है, तोहरे कहे सुने पे काव, अपनो कुछ होत है। भाई भाई होबे कहाँ, अब देखाइत है। हेलो, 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 हाँ, हौसिल्ला पांड़े? हाँ मित्र, बोलो मित्र। यार, तनी और दोनों दोस्तन का लेके आ जाओ तो। ये बड़के भैया के स्टोनवा डबल हुमसा है यार, दर्द होत है। चलो, इन्हें निकलवा उकलवा दी, आराम मिले। आइ गएन मित्र, आइ गएन, तू आइ गए हो गाँव मित्र? हाँ यार, बताए नाहीं पाए रहन तोहरे लोग का, आइ जाओ। बस, बस, अब्बे चल दिहन मारे खुशी, तुहें देखे तो कम से कम होइ गए 4-5 साल। आइ जाओ, आइ जाओ, मिलू लिहा जाए। लागत है गलती से सेटिंग गड़बड़ाए गया, खटिया आजो नाचत है, लेकिन चलो कौनो बात ना है। ये दोसऊ सेठाई को गड़िया अपने हुए? हाँ, गाड़ी अपन पर्सनल हुए। चलो यार, ये भैया के ले चलो अस्पताल तक ना हमरे साथे। अरे यार, तू कैसन भाई हो? हाँ मर्दवा, तहार भाई तुम्हें पूछे नाहीं रहे। अरे यार, कौनो बात ना है, सबके दिल एक जैसा नाहीं होत। भाई भाई हितो होता, भाई भाई दुश्मनो। हाँ दोसऊ, ना भाई इतना दुश्मन, ना भाई इतना हित। बप्पा, तू यहीं रहो भाभी के पास, हाँ, और ले जाइत अपने गाड़ी में भैया। हम उनके घर कट करिए जी ना आई है, हम घर के मनइन के काम आइत है, अब हम आइत है दवा करा। ठीक हमार बच्चा, जाओ। आज तू इतना बड़ा आदमी बन गयो, हमार दिल गदगद होइ गए। हमरे दुआरे पे साइकिल के है, चार पहिया खड़ी है। ए मित्र लोग, चलो उठाओ भैया का गाड़ी में लादो। चलो चलो, आइ गए। अरे अंजलि, तू कहाँ? अच्छा, सुने ना है कि छोटकन बहुत बड़ा आदमी बन गए। हाँ हाँ, बन गए तो तुहें कौन मतलब ओसे? अरे काहे नहीं मतलब है, प्यार करे रहन। वो कौन मेर के तू प्यार करे रह्यो? जब उनका माली हालत रहा, तब तो उन्हें तू नकार दिए रह्यो। अब आज ढिढोरा पीटे तू प्यार करे रहन। और इससे पहले जब वो चला गए हैं परदेस कमाए, तो हमरे लोग से इतना नाहीं मिलियो, कबो नाहीं कहियो कि हम उनसे प्यार करे रहन, बात कराई दियो या मिलाई दियो या का हाल चाल है, जबकि उनका फोन हमरे लोग के लगे बराबर आवत जात रहा। आज पूछत हियो। अरे, उ कुल का बात ना है, प्यार करे रहन। अब जाइत है, काहे ना जाई? होइ सकत है भूलिन जाए पहले के बात, काहे से कि प्यार करे रहन ना, तो प्यार के दावत जा। तहार प्यार हो तू। तोहरे लोग वहीं से आवत हो का? हाँ, वहीं से आवा जात हो। उनके बड़े भाई की तबीयत खराब भय रहा है, दवाई वाई करावे देखे, तो हमरे लोग मिलन उलन है, बाकायदा अपने गाड़ी में घुमाइन टहलाइन, खूब अच्छा अच्छा खवाइन, हमरे लोग के कुछ रुपया पैसा दीन है, शॉपिंग शॉपिंग कइ लिहो दोसऊ लोग। अब फिर वहीं जाते रहन हमरे लोग। तोहरे लोग के घरे अब अपने ना मन लागत है नहीं? अरे कहाँ से लागी, जब इतना अच्छा दोस्त सेठा का है। ऐसा ही जब तक वो रहिए तब तक हम लोग अपने घरे ना आए, वहीं देखा पर। ए, तब चलो तोहरे लोग के साथ हमहू चली चली। चलती हूँ ना। हाँ, हमरे लोग के हुई रोके वाला। हाँ, प्यार करे आई तो काहे ना मिली? ए, करिया हमहू पहिने ही, करिया नहू। पिताजी, अब भाभी ख्याल करिहैं भैया का, अब तू अपन तैयारी बनाइ लो, चलो। और दोस्त, तोर लोग चलो हमरे साथे अबकी गाड़ी में, और चलो खूब अच्छे से वहाँ टहर घूम आओ। हाँ, हाँ दोस्तउ, चलब, सब जने चलब। हमरे लोग पहिले में सोचे रहन कि तू कहबो जरूर। हाँ मित्र, लइ चलो, घुमाए दियो, बड़ा मजा आवत है गड़िया मा। छोटकन, हमा माफ कर दो। अरे तू, अंजलि, तू यहाँ कहाँ? तुहैं तो हम कतई नाहीं माफ करब। अब हम तुहैं माफ करी या ना करी, अब हमार तहार तो कुल खत्म है। हम तुहैं माफ करके का करब? हमरे हुआँ बीबी हैं, बच्चे हैं। तहार शादी हुई है छोटकन? हाँ भाई, शादी का समय तो तबो रहा जब तू नकारे रहू हमें। छोटकन, तू अच्छा ना कियो हमरे साथे। तो तू हमरे साथे बहुत अच्छा किहे रहू। तू तो सीधे जवाब कुल बेर के दे दिहे रहू। तो हम तो दोषी हइये नाहीं है कहूँ। तू हमें जवाब दिहू, तू हमें अपने जिंदगी से बेदखल कर दिहू, तो हम बेदखल होइ गए। जानते हो, जहाँ हम काम करत रहन, सेठ के लड़की हमें चाहे लाग रही, और सेठ के लड़की जब हमें चाहिस, तब सेठ से कहिस, और सेठ तुरंत शादी करे के तैयार होइ गई। अब सोचो, कहाँ तू, कहाँ सेठ के लड़की, और सेठ के लड़की हमें कैसे चाहिस? हमार दिल देखिस, दिल। तोहरे का धन नाई, वरना सेठ के लड़कियो कह देत कि हमरे आगे एकर कौन औकात, हमरे यहाँ काम करे है, का करे से प्यार करियो शादी। यानी तू हमें छोड़ के गयो, सेठ के लड़की से प्यार कियो फिर ना? और हम तोहरे सिवाय और आज तक हम केहू से प्यार करबे नहीं किहन। तू कहाँ प्यार करे रहू हमसे सच्चा? अरे सच्चा प्यार तो सेठ के लड़की करे रही, जौन हमसे ना कह के सेठ से जाके कहिस, और सेठ हमरे आगे प्रस्ताव रखिन कि तू हमरे बिटिया से शादी कर लो। तब हम दंग रह गए कि हाँ, इनके लड़की हमें अंदर अंदर चाहत रही। चाहत और प्यार यस होत है, समझू? वह सेठ के लड़किया के आगे हमार कौनो औकात नाहीं रहा। हमरे यहाँ खाली 20 बीघा खेतवे भर है, जाने हो, और हुआँ करोड़ों संपत्ति ऐसे खाली बहाई देत हैं गरीबन में। सही बात, अब हम जान गए, प्यार के आगे धन का कौनो कीमत नाहीं होए के चाही। हाँ, तो अब तू अपने रास्ते, हम अपने रास्ते। आज हम सेठाइन होई गए। हे, उहे ललका भौजी, बड़की भौजी, दखिनहो भौजी आवत ही हमसे मिले। देखियो हो भाभी, ई ना कह दियो सनकार्यो है। उनके लोग से मिले, उहे लास्ट दिन रहा, जब तू कहे रहू बुढ़ऊ सनकार के बोला लिया करत। हाँ, बप्पा सनकार के बोला रहे उनके लोग का, याद है? हाँ, हाँ, देवरू याद है। आवे दे उनके लोग का, हम कुछ नहीं कहब, तू भेटाई लियो।